सुनो हमार बात, तो लोग ध्यान से सुनियो। जल्दी जल्दी ई मोटवार जितना बाल ही बा, छपक लियो, बाकी पेड़ खड़ा रहे दियो। छपक के और लई के बोरा में भर के और चल चलो अपने अपने घरे। कम से कम 1 कुंटल, 2 कुंटल गेहूँ तो मिल ही जाई। बलिया छपक लियो खाली, पेड़वा नाई, केहू पता ना चले, जब काटे आई तो पता चली। बहुत आज खेलावन के घमंड भय बा ना कि उनके बहुत गोहूँ भय बा। चलो चुराए ले चला जाए। हाँ जीजी, ये तो तलवरिया जौन बा, ये से बकवा हुए। ये बकवा से खाली सक सक कटत है, सक सक पूरा कट जाई। खाली बलिए बलिए कुपटब, और पता ना चल पाई केहू। जीजी, हमरे दोनों जनी छपकब और तू बोरा में भरियो और भरी भर धरा जाए, तीनों जनी मूड़े धरा जाई। दुई दिन अगर रतिया ही कील लीन जाई जीजी ना, तो बहुत ज्यादा गोहूँ अच्छे से मिल जाई। हमरे लोगन का जान लियो, बढ़िया पायल बनवाए लीन जाए, एक ठो बिछुआ, एक ठो नथुनी। आजकल नथुनिया जौन चली बा ना सानिया मिर्जा वाला, वो नथुनिया ले लीन जाई जीजी, तो बताओ ना जाई। लेकिन तनिका ध्यान से काटत जाए, ई नाई कि बेटी पता चले कि केहू पीछे से ही देखत रहे। चौकसी रहियो, एकदम चौकसा ध्यान में लगाए रहियो। ओकरे बाद में तू लोग छपका किहू, हम फटाफट भरा करब। हम अकेल दोनों जनी जितना छपकबू हम भर लियब। ठीक है जीजी, चलो शुरू करो मिशन चोरी। अरे चुप रह तू, भला भय नहीं के मिशन चोरी, मिशन चोरी। कवन डाका डारे जात बाटी भाई, पटीदारे में कतो कुछ चोराई जात बा? अरे भैया बाबू, गोहार लागो हो, गोहार लागो, गोहार लागो हो। अरे जैसे हम्मा लागत बा हमरे खेतवा में केहू टूट परा बा दादा। गोहार लागो, गोहार लागो, गोहार लागो। पता नाई साँड़ हुआ कि भैंसा हुआ दादा कि लीलगा हुआ, भगवान जाने, खाली पेड़वा हिलत बाय। बलिया तो देखाए नाई पड़त बा, लेकिन पेड़वा हिलत बाय। जल्दी जल्दी बलाई दुई चार मनई दादा। ये ललकी, सुनत बाटी, सुनत बाटी? चटकीला, तू सुनत हो बहिनी? अरे हम्मे लागत बा ओका कहूँ से सोनरो मिल गया। अरे भागो जल्दी दादा, भागो नाई तो, भागो जल्दी नाई तो कहूँ पकड़ लिहिस तो बड़ा बवाल होइ जाई, बहुत बवाल होइ जाई। अरे तोहे लोग इतना जल्दी जल्दी काहे भागत बाटू दादा, काहे भागत बाटू? अरे चटकीला बहिनी, फेंक देतू ई जौन लिहे बाटू तू दउआ, दउआ फेंक दे दादा, नाई तो कहूँ देख ले तो होइ जाई ओका शक तो जान ले आज होइ जाई करकच। अरे हे मोटका, हे मोटका, कहाँ भागत बाटू दादा तोहरे ही लोग? अरे हे देखो ददई, हथवा में ये लोग बाँका वाँका लिहे बाटी, यनही लोग बलिया हमार उछिन्न करती हैं। तबे हम सोचन दादा, 1 बीघा बाली हमार कटि गए, कहाँ से कटा? अरे रुको, रुको, रुको। भैया, हम्मे काहे कहत बाटे? हम थोरो, हम लोग तो आए रहन अपने खेतन, जात रहन गोहूँ काटे। अरे पकड़ो एका बज्जातिवा का दादा, बादर रनवा, बादर रनवा के धौर के पकड़, पकड़ एका तो। ये होत एका केतना झूठ बोलत बा, हमरे खेतवा में बैठी बा, हमरे खेतवा में काट काट बाली धरती बा, ऊपर से कैसे झूठ बोलती बा, अपने खेतन तो अपने खेतवा, तोहर खेतवा के रहिया यहाँ बा, तोहार 5 बीघा बाहर बा, हमार खेत यहाँ बा, वो देखा कैसे नहीं झूठ बोलत बाटी। आज एकर पकड़ के हम झोंटा उखाड़ के ना मूड़ फोड़ दिहन तो कहो का, आज झोंटा उखाड़ आ रहे कर। आज तोहर गटई बारी डारब हम, आज बारी देबे ही लेके गटई हो। देखा, ये मोटका लीडर है, कैसे ही देखा बोरवा में भरे बाटी दादा, अब केतना झूठवा बोलत ही दादा। ये तीनों देवरान जेठानी आ हैं हमार घर गेहुआ फूके दादा। हे देखा, आज गटैया ही लेके बाली देबे कर, आज एकर गटैया बाली देब हम। अरे गोरनैया हमार बरवा छोड़ दे, अरे गोरनैया हमार बरवा छोड़ दे, नाई लतियाए डारब तोका। अरे यही लेके, यही बकवा लेके का तो मोटकी पहली बात गटैया बाली देब। अब तोका तो हम गोरनैया अब बताई थे, रुकी जा। हे बूढ़ा, ज्यादा तोहरे ऊ भय बा, अबे बूढ़ा तीनों जनी मिलके पटक पटक तुम्हें मारब इतना कि तुही का जानबू। अरे ये दादा, इतनी मड़े बड़े तोरे लोग तीनों जनी बाटियो, हमरे बलियो काटत हई। अहो देखो केस कहत हई दादा, गजब ये लोगन चोरी ऊपर से सीना चोरी करती हैं। अब पकड़ी गई मेहरारू जाती हो ना, ये बझोटा पटक पटक के यही हम ही मारी। अब सोचत है बस छुई दिया तो गांव गढ़ी में हल्ला होई, मेहरारू जाति काव कही दियो, कुछ भरोसा नाई, इज्जतियो हमरे कलंक लगाई दियो तोरे लोगन। लेकिन थाना पुलिस तो होई के रही, छोड़ब ना या तोहरे लोगन के घसीटब जेले तक, तोहरे ही लोग का जनबू। अरे छोड़ दे बुढ़िया, छोड़ दे हमार गटइया, ऐसा ना कर, तनिको भर छुई जाई, बहुत तेज बा, पैन बा एकदम। और हमार जियरा ना ले ए बुढ़िया। अरे बुढ़िया, हम कुछ नाई किहे बाटी, इहे एक मुठा बाल लिहे बाटी बूढ़ा तोहरे खेते में का, आपन लइ लियो, हमार गटई छोड़ दे बूढ़ा, बूढ़ा हमार गटइया छोड़ दे दादा, हमें मार डरबू तू तो बूढ़ा। अरे बुढ़िया, एक घूंसा अइसे हमरे अँखिया में मारे है, जा लागत बा अँखिया जैसे हमार फूटी जाई। अरे बुढ़िया छोड़ दे, गलती होइ गई बूढ़ा, अब नाई आइब, कब्बो नाई करब, अब कब्बो ऐस नाई करब, ऐस गलती नाई होई बूढ़ा। हम आए रहन सोचेन एक बोझ उठा ले जा, बहुत ज्यादा नाई सोचे रहन ए बूढ़ा, सोचे रहन। अरे गलती होइ गई बुढ़िया, बुढ़िया हमार गटइया छोड़ दे, नाई हम मर जाब बुढ़िया, मर जाब, और देश दुनिया में सब हमें काव कहे बूढ़ा। गलती होइ गई बूढ़ा, हम पकड़ी उठेन बूढ़ा, हम नाई जानत रहन दादा, इतना कुल जासूस लाग है तोहन। जीजी तू परेशान ना हो, इनका बूढ़ा का हम बरवा तो आज उचार लियब, आज जय बार बात एक बार इनका छोड़ब नाई, ये काव जानती बाटी। और कौनो बात नाई, हमरे लोग तो का होइ गए, हम लोग जाने नाई कि हमार खेतवा हुआ कि इनका खेतवा हुआ। हो देखो ये लोगन के। अरे चुप रह, चुप रह ललकी, चुप रह। हमरे गटइया देखत ही उधरिया धरे बा। अरे दादा, बाल दे आज ई बुढ़िया हम्मे। छोड़ दे, छोड़ दे त ललकी, छोड़ दे, छोड़ दे। ई चटकिलिया का जनी काव करती बा, तनिको भर कुछ नाई कह पावती बा। अरे हमें छोड़ाओ चटकीला, हमें छोड़ाओ चटकीला जल्दी। अरे बूढ़ा, हमें माफ करो, गलती होइ गई, गलती होइ गई बूढ़ा, अब ऐस नाई करब दादा, बूढ़ा गलती होइ गई।